चाची, तू सभी है राज? अरे बहिनी, काल हमार बिटिया साग खोटइ आई रही, तवन तू झगड़ा कइ लिहू, मरबो किहू, ओकरे फोरू फार दिहू है। अपने बिटिया के पठाए है हम दवाई बे, बतावा, तोहार सास देखात नाई है, न मोरहन देवइ आई है, और कैसे चले? इतना तोहार मन लाहगर होइ गया बा है। कहाँ हम मारे रहे उन्हें सबके नी? हम कहाँ मारे रहे? हम तो सिर्फ हरकतई भर रहे उन्हें सबके नी। अब बताओ, तोहरे फूटा फटा हो तब तो जनतू ना, अब तब फूटा अब हमरे बिटिया के, हमार बिटिया गई डॉक्टरी, तोहरे समझ में आवत है कुछ? उनके बिटिया के? तब का बहनी, हम तो रहे, हमरे सामने के बात हऊ, मारे रहू हमरे बिटिया के। ए, ऐसन मार मारे चाहे तोहार एकदम मैं भाव बढ़ जावे बे, काली आऊ है, आज शेर होइ जाऊ। हाँ? कहाँ हम मारे है? हम केहू ना चाहे पूछ लही सब खोड़ रहे, हम हरकन भर रहे, हम मारे ओरे ना आए रहे केहू के। अनेरे केहू कहत रहे, सास तोहार कभो बोलवइयै ना, या तू इतना लहगराई गई है, कोके मार के फोर फार दिहू है, तोहरे फुटबई ना की है, बतावा। इना जब हम मारे होई तो नहीं, तब हम जानित ना, हम तो का उनके छुए नहीं रहे, सिर्फ बोली रहे, सबके बोली रहे, तब उनहु को बोली रहे, उही में नहीं, हम मारे ओरे थोड़ी कहू रहे। ई सामने हमारे सामने के बात हवई, मारे रहू न। हम कहाँ मारे, बल्कि नहीं, सभी चार पाँच जनी रहिन, वे बिगड़त रहे, तू ही बिना कहाँ ई बहुत बोलत है, हमहिन के मारत गइन हो सभी दौड़ाई के नी, मारबो किन, जब हम चिल्लाने हैं, तो हमार देवर आए दौड़ के तब छोड़ाए से हमें। लेकिन उ त रोवत कहीं गई है, चार पाँच जनी कहत रहेन कि हम चार पाँच जनी रहे, लेकिन अकेला ही इतना हमने एक मार मार दिहिन, या फूट गवा है, या लग गवा, मूड़ फूट गवा बा है, तोहरे तो लगबे नहीं की है। भले वो सभी झूठ बोलत होई, केहू और कतहु अंतई गई होई खोटई, तो भले केहू मारे होई, हमहिन को सभी बलकुन मारत गइन है, सब जनी लपटियाई के नी। नाही, नाही, अंतई थोड़ो गए रही, तोहरेन में गए रही, तोहर सास कभऊ नाई बोली, जेठान हमार हैं, लेकिन ओनाई तू पतोहू हऊ, एतना बोलता भाई, आहू मारत आहू, पीटत आहू, बतावा, ऐसे मन लहगर होए चाहे? जाऊ ही नैहरे में लड़ू, नैहरे में लड़ी हऊ, तबे ते आइके लड़त आहू। तोहर माई ऐसे सिखाए हईन, वो समधिन हईन, हम सबे सोची थे कुछ न कही, कुछ न कही, लेकिन कहे के पड़िन जाए हमें, जानो। इतना मन बाहक के हन, तब इहे केहे हऊ, तबे आज यहाँ करत हऊ न। ई नाई, हम का बोलू तो बोलू, लेकिन हमरे माई के ऊपर नहीं चढ़त जाऊ तू सभी। बता देत है, हम नाई बोली बोली है, तबे कहत है, सुनाई नाई पड़त तो है सब। अरे, उ ननद रही, एक बात कहबे के हो, तू मार दहू जल्दी से। हम कब से सिधाई में बतियात है कि हम नाई मारे, हम नाई मारे, हमइन के मारत गइन है, लेकिन तू सभी हमइन के उल्टा बेरी फंसावत जात है, ऊपर से हमरे माई के ऊपर चढ़त जात है। आई हमार देवरान संग है रही, देखा, पूछतू काहे नाही, पूछा। वो अब बोलत त है, इनका मारे रहे हम हो। मारे नाई रहो तो ऐसे रोवत ही गइन है। हम कहाँ मारे रहे, वो सब भले झूठ बोलत होई, हम मारे ओरे नाई रहे। और सब जनी जौन संगवा रही, उनसे सबसे नाई पूछत गऊ है। अब ओरहन देवाऊ तोहरे नैहरे, तब देखा तोहर माई बाबू का कहत है, नहीं सिखाए हन, पूछब ना हम। जा पूछू, पूछू हमरे माई बाप से, नहीं कबो ना कि उस झगड़ा झंझट भई रही हमरे खिया। ये लाठी गोजी चलाए हैं, कि ये आए कि सीखे हैं ये। चला अच्छा ठीक बा, का कहू तू सबे, अब हम तोहसे सबसे गलती मानत हई और काल हमें खूब चिढ़ावत गइन हो सभी, तो हमरे गुस्सा लग गवा। एक तो नुकसानो करत गइन है, ऊपर से नीचनक पेड़ो कुल ऊपर ऊपर फेंकत गइन है, और तबे हमरे गुस्सा लगी है, तबे वह मार और दिए रहे। हम गलती मानत हई, लेकिन नैहरे ससुरे हमरे जिन ओरहन पहुँचवाओ, जिन हमरे बूढ़ा से कुछ कहत जाओ। बस यही कहबै कि अब गलती मानत हई तोहसे सबन से नी, बस।